ए ऊपर वाले, क्यों, क्यों तूने मेरे साथ ऐसा किया? क्यों मेरे इस गोल मटोल से पेट को तू बढ़ने पे मजबूर करता रहता है? क्या करूं मैं, मर जाऊं? कुछ खाऊं नहीं, कुछ पीऊं नहीं, जब देखो तब मेरा टोंडा निकाल देते हो। मेरा प्यारा पेट, ऐसा नहीं है कि मुझे तुझसे प्यार नहीं है रे। मैं जितना भी गबर गबर ठूंसती हूँ, उसका सारा का सारा ब्यौरा तू ही रखता है। लेकिन मैं क्या करूँ, अब तो तू एमआरएफ के मोटे टायर जितना हो गया है। पहले साइकिल जैसे पतला पतला था, अब ट्रक के जैसा मोटा हो गया है। सारे कपड़ों से बाहर लटक जाता है, मैं क्या करूँ? मोटका जिज्जी, हमरी मोटका जिज्जी हो। अरे दैया, ई हमरी जिज्जी का मुँह कैसे लटका है यार? हमरी मोटका जिज्जी का मुँह लटका है। और देखे, देखे। आई दखिना बहिनी, आओ, आओ। अरे कुछ नहीं हुआ, बस थोड़ा सा जरा मैं अपनी हेल्थ को लेके कॉन्शियस हो गई थी। तुम लोग को देखती हूँ तो सोचती हूँ, एक जमाने में मैं भी ऐसी ही छुई मुई नाजुक कली हुआ करती थी, अब तो बिल्कुल डंबल जैसी हो गई हूँ। वही सोच रही थी बस। अरे कहाँ हमरी जिज्जी, तुम तो इतनी सुंदर हो, ऐसा कौन है जो हमरी जिज्जी को मुड़ के ना देखे एक बार, है? तुम ऐसा काहे सोचती हो जिज्जी? तुम अपने आप का बुलडोजर समझने लगती हो जिज्जी। देखत हो भैया, हम तो अपन आप का बुलडोजरो नाही कहेन, तबहू ये हमका बुलडोजर कह दीन। झूठी तारीफ करत रहे भैया, का बताई। अरे दादा रे, ई कौन है? ए मोटी आंटी, जो भी कुछ तुम्हारे पास है जल्दी मेरे हवाले कर दो, वरना ये रामपुरी जो घूम रही है ना, इसे तेरे ऊपर सीधा इस्तेमाल करूंगा। आंटी? ए टिंगू, बड़ा आया है हमको आंटी कहने वाला। अपना कोई अंकल से कम लगता है तू? ज्यादा हमसे गुतर पाँच ना कर मुटकू, जल्दी से जो भी है तेरे पास सब मुझे दे दे, वरना ये खोस दूंगा। हाँ। ए खुदाया, आखिर इसने भी मुझे मोटू कह ही दिया। ले जाओ भैया, ये 40-50 कुंटल की चर्बी जो मेरे पास है, ये तू ले जा। ये मेरे तोंद पे रखा मोटा मांस ले जा, ये मेरे गुलगुले गाल ले जा, ये मेरे मोटे हाथ ले जा, ले जा सारी चर्बी ले जा, किसी तरह ले जा बेटा। अरे यार, पता नहीं सुबह सुबह कहाँ से गुलट्टो के बास आ गया। मैं कुछ लेने, यहाँ से जल्दी निकलो, इससे पहले मेरे दिमाग में चर्बी भर जाए। देखो तो भैया, हमरी चर्बी से परेशान होके ई चोरवा भी भाग गवा। अब बताओ, अब आप ही सब बताइए, क्या वो हरी वाली चाय पी के मैं हवा से हल्की हो सकती हूँ? नीचे कमेंट सेक्शन में बताइएगा ज़रूर। और प्लीज़ मेरे चैनल को लाइक और सब्सक्राइब भी कीजिए और मुझसे और हम सबसे ऐसे ही प्यार करते रहिए। नमस्कार।